ए बाबू, कुछ पैसे दे, जाती बोर्ड के परीक्षा दे। अरे बेटवा, का करबा पैसा? पैसा तो रंडी कमात हिन, लेकिन हम तो इज्जत कमाइत है ना। ठीक है बाबू, हम जाई फिर। जा, चला जा, जा चला जा स्कूल में, भाई टिफिन लेके हम आवत ही। हमार बेटवा इतना समझदार लड़का बा, पैसा ना रहा बेचारे के समझाए दे, चला गा। अब इधर रामलाल के बेटवा के बताई, साथे जाते जब स्कूले त हमार नाम कटवा देन, अपने जाता बोर्ड के परीक्षा दे, अब की इनका पेंटिंग दी पूरा अच्छी तरीका से। हैप्पी होली। हमार पेपर, हम जाते रहे पेपर दे, त हमका रंग देहेन। हम जाते अपने बाबू बताए देब अब। जा बताओ को बता, जौन करे को करी, जा। बताओ तब अपने बाबू, तू ही खड़ा रहा, हम अपने बाबू के लिए आवत ही। ए बाबू, हम पेपर दे जाते हैं, हमका रंग देहेन। कौन है हमरे बेटवा का रंग दे बा? अब चल दिखाई। चला। उनका सारा को आज पटक के मारी थी। या नहीं, नहीं बाबू। करे जब पड़ गया, हमार बेटवा जात रहा हाई कोर्ट के पेपर दे, तो का ओकर रंग लगाए दे है? हाई कोर्ट के ना बाबू, बोर्ड के, बोर्ड के। हाँ, वो बोर्ड के। होली के त्योहार है, रंग न लगाओ तो का करब? ज्यादा बोलबा त ये पन्नी तोरे गंड़िया में डाल देब रंगना वाली। चल घरे।